भैया चला देखी, डैमवा में पानी बहुत बरसा है, भरा है। हाँ। चलते तई देखी तो। अरे चला भैया। भारी बारिश भई रही ना। हाँ, तो भाई तो आवत है, देखी तो। देख ली जाए। कस महाराज, कहाँ चले आई गैंग लइके? यही डैमवा में जात रहे, जो नहात है के देखे। का देखे जात है? पानी ओनी कहा बहुत भरा है। महाराज, डैमवा में जाया जिन। हाँ। बहुत भेड़िया निकरा हैं। का करिहैं भेड़िया यार? अरे, ये तो काल संध्या की गुहार भई रही महाराज। हाँ। हाँ। अरे, गुहार उहार कुछ नहीं, का करे भेड़िया, चला देखी तब। नहीं महाराज, जा जिन। हाँ। हमार कहा माना तो। चला देखी। ए भैया, गोहार ओका भेड़िया बरे नहीं भई रही थे। हाँ। कौनो के घर में कूदा रहा होइहैं। बात तो सही है। ओका भेड़िया भेड़िया कह दे होइहैं। कूदा रहा नहीं। हाँ, हमका तो इहे लागे भाई, सुनत इहे आया है अंदर के बात है। चला फिर हमहू चलत ही, वैसे हाँ, चला देखी तो। अरे, अपनी के ना देखे के मिले, दूसरी के तो देखे के मिले। चला। चला तो गौना पर चलत है महाराज, हम हाँ, तो और का, चला, देखा जाए। महाराज। हाँ? का ऊ सोच निकला है ई? अरे, अब का सोच के निकला ही, चला वही में देखा जाए। यार भैया, भेड़िया के बताए के डरवा जाए, बरे देखा था, जौन बड़ा लग्गा ले है। हाँ। नहीं तो ऐसे चला आवत रहे। हाँ। घबरा जी यार, जानता है? हाँ। भेड़िया ना भेड़िया। कुछ हम नहीं। ओका सारे का अकेले पकड़ के चीर टांग दो। हाँ, साले चीर टांग दो। का बा हो? का सो? एहमा का करत रहा? अरे करत का रहे? हम कह रहे केचुला खोदे हम और का मछरी मारे बरे। अरे यार, का बा? हमार सबका तो जीव डरवा देहा। केथा तू सब डराता है यार? अरे हमार सब एक जीव फाट गया, हम भेड़िए बहुत निकरा हम। चुप रहता है, हमार देखत है घुस के हम अंदर केचुला खोदत है, भेड़िया नहीं क्या बा भाई, जा। कहाँ है मुँह निकरा है? क्या बोला तूने? जात रहे हुए डैमवा घूमे यार, आज सुने बहुत बारिश है ना, बाढ़ को वहीं भरा है वहाँ। जा, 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 घूम, जा, जा, जा घूम। कहाँ मछलियाँ मार रहे हो? हम मारब जौन है, जौन में पानी ना हो जहाँ। अच्छा। महाराज। हाँ? अरे नक्शा तो यही नहीं देखते, कितना गहिरा आना। हाँ? अरे यार। यार, वो तो हाथी दूर से है। हाँ यार। तू सब यहीं रुका तई, हम एक नंबर हो गया होते ही। अच्छा। ठीक। बाहर क्यों पानी? का हो मास्टर? भैया। मछरिया एमा यार, इतना गहिरान है, बड़ी बड़ी मछरियो है उनमें से। कितनी बड़ी बड़ी है भैया। हाँ? हाँ। हम तो सोचे यार, यार, एक बार आए हैं, 20-20 किलो के हम बाटी। हाथ दो हाथ नाही। तो यार, एक काम कीन जा, चल, उतारी का कपड़ा सपड़ा को हाँ, हमारी? वह तो महू सोचत ही। हिसाब से उतारे भैया, देख के। हाँ। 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 या, भलकी वही है। हाँ यार। चूसता, अच्छा। देवरा चूसता, उससे मेरा क्या फायदा? ललिया हमार, अच्छा। देवरा चूसता। ठीक है, समझ गया। गुरही जलेबिया बिकाए पिया मेलावा में। अरे भाई! अरे भाई! अरे! हाथ रहे के मुँह जिन जाए, आप बोल के निकला है। माने नहीं है। चला देखी तो। चला देखी जा तो। ये यार, कैसे पकड़ी से? अरे सारे दिए नहीं भाई, वो नहीं है रे। क्या सारे देखी तो कहाँ बाटे भेड़ी? हाँ, भेड़िया है। मार सारे। चल। वो आया है। वह गो, वह गो, वह सारे का, यह गो। ये तो भेड़िया कैसे होत है हो? देखे नहीं ना। अब भैया तो भेड़िया नहीं देखे है। नहीं यार। क्या बात करते हैं? हाँ यार। आप देख ही ले। आप देख ले। अरे, जब देखाए तब देखब कि। ए भैया, एहमा तो हइये नहीं ना। ओ मुर देखा तो, ओ मुर देखा तो, ओ मुर देखा। नहीं भैया, चला गा, हमका लागत है निकल गया कौनी में। जाए कहाँ? वहाँ लोखड़ी उठा लइगे है। लोखड़ी? हम तो कही बिलार लइगे तोहार जौन दिया रहे तोहरे माई। नाही भैया, जौन अबे खरीद के लाए है पर उनके खिया से, का गगन खिया, कौन भी खिया से। कितने के ले आ रहे हैं? अरे वो यार, का बोकरी। बोकरी? हाँ, उठा लइगे रहा था। अच्छा भैया। हाँ का? ले चला भैया, इनका दवाई ववाई करावा यार। ले चला गगन, उठावा। ले चला एक इनका वही लक्की की दुकान पे दिखावा बताई। हाँ। तो भैया लक्की मेडिकल खोले हैं का? हाँ भैया। Medical store. अच्छा, अच्छा। कहत रहे महाराज न कि भेड़िए बहुत तंग करे हैं। एक तो सही कहा। एक तो काल से बहुत कुकुर हैरान करे हैं, बुझली? सही कहत रहे। देखा तो भेड़ियो यही में हैरान कर दिए हैं। सही कहत रहा भाई, चला देखी तो घर, अब नहीं मेहररुआ तो केहू दूसर चली जाए लइके। हमार मेहरारू तो बहुत डेरात है महाराज। हाँ भैया, हमारा वह घरे से फोन आई गए। हाँ, चला पहले घरे पे देखी तो। चला देखी। आवत ही रे, आवत ही, भेड़िए हेरत ही, नारे में। आवत ही, बैठा रहा कह दिया। मंगरुआ आए हैं। भैया। चला भैया, गौना म सबको बता दी। हाँ, गौना म बता जा भैया।